टहलिया कहे तहार हथवा ना खियाए जाए। आखिर तोहरे दुइ ठी लड़िका भए, जान दिया, खाना पानी ना नीक लागत बिटिया। सबके दुख तकलीफ समझे के चाही। अरे अम्मा, तू नाय जनतू, इहे तू जनतू ना, हमरे घरे के दशा बड़ी खराब ही बा। हमरे साथे देखियो केस किहिन ही, जब हमरे हमार दोनों के दारे हुए के रहे, तो इनके सबके कौनो गाड़ी गर्दन खबर नाय रही। चाहे हम दिन भर टहल करी, चाहे रात भर करी, सरा हमें अल्ट्रासाउंड ताए केहू न लई जाए। बूढ़ा हमार कहे, "अरे हमरे जौन है पाँच पाँच ठो भए यही घरहिन होई गए, कानी का अस्पताल जइहें अल्ट्रासाउंड करावे।" और उहे देखा अम्मा, देवरनिया के हमरे उहे हाथे पे लेहे हैं जौन तू कहती है। उनके मुँहे लखा जात है, बूढ़ा तो टुकुर टुकुर उहे मुँह निहारे, हमार देवर एक ठी बा, उ तो दिन रात उहे मुँह निहारे। मजाल है उनके मुँहे से कुछ निकर जाए, तुरंत हाजिर न हुए। अरे अम्मा, उ दिन चला गा जब हम भोगे रहे घरे में नरक। उहे देखा था हमार बूढ़ा दुई आँखी कैसे करती हैं। लेकिन इस करे के ना चाहिए अम्मा, हमरे बूढ़ा नरको में ठेकान न मिले, स्वर्ग के तो बड़ी दूर।